मम्मी, ए मम्मी। का हुए रे? मने तू मम्मी हुओ? अरे वह अंदरवा खाना वाना बनावत होइहैं, नाई सुन पाइन, हमही बोल दिहन। यही लिए कहित है कि हमार शादी बियाह कइ दिए, खाना बनावे से फुर्सत पाई जइहैं। पतुआ आई, बढ़िया बनाई, बैठ के खइहैं। हम्मै तो लागत है ना, जवन मेर जुग जमाना बदलत है, बनावे से छोड़ो, खाहू से फुर्सत पाई जइहैं। काहे, ऐसा काहे कहते हो पापा? अरे जुग जमाना एतना बदला जात है, आज के बहुरिये खाना कम, रील ज्यादा बनावत ही। अरे तो तुहका कवन दिक्कत है, तोहार करेजा काहे फाटे? का हुए रे, काहे जबान लड़ावत है? अब बोलो। हम यतने कहेन है मम्मी कि ढुरकुल्लिया के छोट के पिल्ला लाए हैं, हमरो पिल्ला पाला जाई। तब पापा कहत है कि तुहका हमरे लोग पाले हैं, नी कम है का? हाँ तो सही है तो कहत है, खाली बैठ के हराम के खात हम। हराम के नाई खाइत है, अपने नसीब के खाइत है। अपने नसीब के भले खात है, हम्मै भिखार किहे दियत है। काहे तुहका भिखार किहे दियत है? आखिर राशन पानी हमरे तो खात है। झूठ ना बोलो, 5 किलो राशन पावत ही, ऊ खाइत है हम। उहै 5 किलो राशन बेच के लकड़ी लाइब, वही में तुहका फूंकब, जाने रहो। सही बात बोलो तो ऐसे बेकार लागत है, तुही का नाई सबका। सभे अपने अपने नसीब के खात है, हमहू खाइत है। तोहरे नसीब में खाना कम, जूता लात खाए का ज्यादा लिखा है। तू खाली बोला करो, अब्बई देखो। सही बात कल्लू बोलिहैं, चाहे मूड़ी कट जाए। तोका केउ सिखाए पढ़ाए दिहिस है? बे, अच्छे अच्छे का ई पढ़ाई दियत है, एका के पढ़ाई? कहाँ जात है? जाइत है जहन्नम में। जहाँ जाए क हुए तहाँ तई जा, लेकिन लौटै लागे तो धनिया क पाती लिहे आए। लियो, हम जाबै नाई करबै। तई जाबे कैसे नाई, तोका हम घर से निकारित है। तई जा, कुछ बन जाए तब्बै तई घरे वापस लौट के आए। हम जाबै नाई करबै। तई जात है कि उठाई लाठी? लाठी कौनो जरूरत नाई है, कल्लू जात है। घर के मुरई साग बराबर हुअत है, दूर के ढोल सुहावन लागत है, दूरे रहबै तो हमरो मोह लागी। हे, लागत है सही में चला गए हो। अरे कल्लू, कमाई जाए के तैयारी हुअत है का? कमाए वमाए के तैयारी कुछु नाहीं हुअत है। मम्मी हमरे हम्मे घर से निकार दिहिन। कहिन जाओ कुछु बन के तब्बे घरे वापस आयो। तो तोहरे बात नाई लाग कि कुछु बन के तब्बे घरे वापस आई? बात लाग भुलई काका, हम बेशरम बन के घरे वापस चला आयन। दखिनाहियो से पिछले जनम में कउनो भूल चूक मा गलती भय रहा होई, यही बदे तोका पाई गई। हाँ तब का, देखत हो हम्मे एतना होनहार, एतना होशियार। उ तो देखिन के लागत है। अरे देखै मा तो थोरे करिया है, सकलिया पे ना जाओ, अकिलिया देखो। थोरे करिया नाई, तई कुछ ढेरे है। काका, तू जनतेउ नाई, चमक चेहरे पे नहीं, किरदार में होनी चाहिए। और हमरे किरदार में चमक जनते हो, कूट कूट के भरा है। हाँ तब का, जब दखिनहिया तुहका कूटै लागत ही, तब सांस नाई लियत ही, पता है हम्मै। भुलई काका, निकर लियो तू यहाँ से, नाई अब्बे सात पीढ़ी नेउतब। अरे भइया, लड़का हौ, लड़का यस रहौ। मने कहाँ बाप बना जाइत है, कहाँ बियाहवे होत है जवन लड़का यस नाई हयन। यह जनम मा होबो न करी। काव भुनभुनात हौ? कल्लू, तोहरे सुनाए कम लाग है। और तोहरे देखाए, हम यहरिया है यार। यही लिए तो हम वापस जाइत है। सबेरे सबेरे जौने मनई के मुँह देख लिहन है, बना काम बिगड़ जाए। अरे तो का करे, सबेरे सुबह उठ के शीशा देखे लाग्यो? यहाँ से निकल ली भइया, नाई होई जाई मार। और यहाँ का सभे कहिहैं, "ऐ लड़िका है।" तुहू लड़िका के मुँहे लागत हौ, अपने उमरियो के लिहाज नाई करत हौ। ई नाई जनिहैं कि केतना बड़ा अइबहा है ई। चल दी है ज्ञान दिए, ई नाई जनते कल्लू के ज्ञान के कमी नाई है, कमी है तो सिर्फ पैसा के। हाँ, नहीं तो पैसा नाई दीहैं।